जा तोहरे सब देख आवा घर दुआर लड़का पड़का कैसे बाटे, तब फिर ओकरे बाद हम चलब देखे। हे ललका जीजी, कल्हियाँ वाला बतिया कहि दे बूढ़ा से। हम नाहीं कहबे, तू ही कहि दे। ये अम्मा, कल्हियाँ बहिनी कहत रहनी कि हम वही लड़कवा से बियाहवा करबे और केहू से नाहीं करबे। कह दे का भतार काटी के, मने केहू ओकरे मन से चली हो? उ जवन कही तवन होई, ढेर अपन मनमौजी के भय भतार काटी। कहूँ बैठे लायक हमें नाहीं छोड़लिस, ओकर बात हम मानब, ओकरे कहले कुछ होई? अम्मा, इहे बतिया तो उहे कहत रहनी कि जे हमार बेइज्जती वही लड़कवा के साथे होइ गइल बाटे, त हम वही से बियाहवा करबे और केहू से नाहीं बियाह करब। अरे अम्मा, आज के जमाना जनते हयू, भगवान न करे अगर केहू काने कान खबर होइ जाए ना तो के करी इनसे बियाह? जब नाई केहू करी तब देखा जाए। अबहिन जात हो जहाँ सब जनी वहाँ जा। हाँ, चिकने चिकने जा, चिकने चिकने चली आवा। अम्मा, केतना बा रुपयावा? हम गनले उनले नाई बाटी, हम आपन ले लिहो, बाँट लिहो। और टोला पड़ोसी में पूछ लिहू का बा घर दुआर, खेती बारी, और लड़कवा काव करत हा, काव नाई करत हा, दारू शराबी कुल पूछ ढारियो। और केतना जनी दूसरा घर देखा देखा बियाह कैले हने, जन लियो। अरे अम्मा, मोटको से चलाकी ना चली नाई केहू के। अरे दादा, जानत नाई हऊ जुग जमाना कैसन चलता। देखत हऊ मंडप पर से दुलहिन बदल जात है, दुल्हा बदल जात है। अम्मा, तू बेफिकिर रहा हमरे रहते हुए। अम्मा, बहिनी नाई करिहैं तब? काहे नाई करी हो? करी नाई तू रह जाई। हम शादी करबे तो वही से करबे, हम बता दीत है, नहीं तो हम शादी केहू से नहीं करबे। हम आपन जान दे देब ठीक ही तोहन पाँच के सामने, लेकिन हम दूसरे से बियाह नहीं करब, बियाह करब तो वही से करब। हम अपने हाथ के नस काट के मर जाबे ठीक, लेकिन हम केहू और से बियाह नहीं करबे। अगर हमार बियाह करावे बा तो वही लड़का से करावा, इतना हमारा बेइज्जतिया होइ गए बाटे ना, तो हम वही लड़का से करावा। अरे बाप रे बाप, ई भतार काटी हमें कहूँ नाई छोड़ी। भतार काटे, तुहें इतना नाई बुद्धि बाटे, जौने लड़कवा तोहार इतना बेइज्जती करिस, ओकरे साथे तोहार कितना बेइज्जती भय, तू ही साथे बियाह करबू? हाँ, हम करबे। अरे बाप रे बाप, वो दूसर जात है, कैसे हम तोर बियाह वगैरह संग ये कह दिया है? बजिया सुनी ते का कही है? जेका जवन कहे के कहे वही, हम बियाह करबे तो वही से करबे। ये ललका जिज्जी, इनके कुछ माजरा समझ में नाई आवत है। कुछ यम्मे बड़ी बात बा, जवन हमरे सब नाई जाना जात है। आखिर ये काहे कहत है वही लड़कवा से बियाह करब? कुछ तो औरे बात बा। या जिज्जी, जवन हमरे सब बतिया सोचल जात रहा, कहूँ वह बतिया तो नाई बा? लागत है कि लड़कवा के जानत है, इन्हें प्रेम उरेम है गइल बाटे, तबे कहत है करब तो करब, वही से करब। हाँ, हाँ, हमहू के इहे लागत है। अरे मोरी बपई रे बपई, ता का कइ लेहले रे ददई। अरे मोरे मैया, जवन इज्जतिया बचल रहल उहो लइ लेहलिस आज। अब जे देखी मने का कही रे दादा, हम कवन जवाबवा देब रे मोरी मैया। मने यह सब कही केतना मन बड़ बिटिया बाटे एकर, काव काव करत याटे। भतार काटो नहीं के चली जा हमरा घर से, जा वहीं मरे कटे आए ना हमरा घर से, जो, जो, जो। आपन मुँह ना देखाए, हम्मे बताइ देता है तोसे। अरे जा ये बौरही पगलाव गलाए गए बाटू का, बुद्धिया नाई काम करत बाटे तोहार, भरभ्रष्ट होइ गइल बाटे तोहार बुद्धिया, तुहे कौनो लाज शरम धइले नाई बाटे। काव काव करत हऊ हो? हम कुछ नाई करत है, तोहने पाँच करत है ओ कुले। अहिरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, देखत हऊ बूढ़ा, देखत हऊ कैसे अकलंक लगावत हई हमरा सबके ऊपर। ये अम्मा देखत हऊ, हम कहली है कि अपन हाथ गोड़ काटे, देखा कैसे इल्जाम लगावत हई हमरे ऊपर। बौरही तू अकेलिया बेच खाए आलू का कहूँ, पूरे गाँव में इनके यस केहू के नाई बिटिया होइहैं। जवन जवन यह खिलकत करत हई, ये तना मन बड़ बाटी। एक हमरहू सब रहन, एक हमरो सब रहन नैहर में बिटिया। का मजाल केहू हमरे सबके कुछ कह दिया है। हाँ, ओ हाँ, काहे केहू कही, झूठे केहू कही, अरे जिया जस रही, ते का वैसे तो कही है।